ये नहीं लेके है, समझा? तो अगर लेके हो तो का दे, ये वाली एक है, ये पसंद हो तो कायदे से दे दे। देखा, ये तो सही लागत है। चला, उहे फिर ले ले, हाँ। का है? अरे, एक आध दू ठी और लैला, चार ठी नात रिश्तेदार ही, उनका ना देबे का? कहाँ से रिश्तेदार के देता यार? ज्यादा पैसा वैसा नहीं है, या ले लेंगे। अरे, मेहररुआ ना ऐसा हो गए, कहीं कंजूस होत हैं, कहीं कि हमरे पैसा कौड़ी ना दबाए के रखे रही पैसा। बताओ तो यहाँ। एक ले ले। यही कहा जाए। बताओ का? एक साड़ी ले ले। एक ही ले ला साड़ी और पैसा नहीं है भाई ना। एक ही है का ले ले। हाँ, वो बात है, पुरान दिखा दे, ये सब पहनी हुई। पहनी, पहनी लेके आओ तो बेचे का। पहनी ना बा, नत्थी तक टूट रही है, पहनी साड़ी बताओ, तार लेके आओ तो। कहाँ बाबू? भैया, हमरे दुकान नहीं ना, हम फेरी करी थी ऐसे। सीजन आवत है, रक्षाबंधन, होली, दीपावली आवत, तो ऐसे सबका बेची दे, ऐसे आई है। पहले तो नहीं दिखात रहे यार, तू क्या कहत साड़ी? नहीं तो पहले वो वाले गौना तक आवत रहे, ओकरे बाद चला जात रहे उसने। चला, कौन लिहा, जल्दी बतावा। पहली बार आया। हाँ, आपकी गाँव पहली बार आई है। अच्छा। कौन आई लेबे वाला, जल्दी बतावा। ला, जौन लेखो ले ले, जौन हो निकला, अब जौन कहा वो वाला ले लेत बाटे, का करी अब? कहा ताई वाली, तो हम सोच रहे आई ये वाली ले ले। अब अरे, जौन पसंद हो, तो हम नहीं जाने। एक दे 300 के ले ले। अरे का भाभी ऐसा बात करती है, बतावा, हमरे ई 300 लायक साड़ी है भैया। अरे तुहिन सब जे देख ले, 300 लायक साड़ी बाटे, केहू कहीं चला जा, पूरे मार्केट में ई साड़ी के दाम 2200 रुपया फिक्स रेट बाटे, हम आपका एका 1500 के देत ही, एसी कम भाभी न हो पाई, हमरो रोजी रोटी के सवाल बाटे। तो 250 लगाए ला फिर। अरे 300 के बजाय 250 कहत या, कुछ देर में काबू फ्री में देख चली जा। और का? 250 ला है, ये है, कई छूट उठ जात बाटे। अरे यार, अच्छा ही, अच्छा हो तो दे दे, नहीं तो फिर जा दो। नहीं भैया, हमरे बस का नहीं है, हाँ। हमरे बस का नहीं है बाबू। लावा दे दोहरी धरी। आई वाली कैसे देता है का? महंगी, महंगी दे। 1200 को साड़ी बाटे। ये वाली? हाँ। ये 100-100 रुपया वाली आटे। 200 रुपया वाली आई ना। राज भैया, तू ले चुका है, हम माफ करा हमका। दे ये वाली 100 रुपया के खिलैली। अब आया उसे छूरे नहीं तो गाँव हमारे बोहनी भाई नहीं भैया। अरे बोहनी भाई यार, 30 साड़ी लेके निकल रहे, सब बेच डाए बाटे, ये पाँच छह ठो बची है बस खाली। बढ़िया, बढ़िया, महंगी, महंगी बची है। ले ले, 100 रुपया देत हैं, ले ले, ले ले। चला अच्छा, तोहार ना हमार दे, 500 रुपया दे दे, जा, लइ जा। 1500 से 500 के दे दी ना। 150 ले ले, और ऐसे ज्यादा ना दे। 1500 से 500 कह दी ना, बेसी कम ना कइ पउबे। ला, एका चाही हो? हाँ, हाँ, पैक कर दिया। लइ ले हो, लइ जा। ये वाली सही है, वजन में है। हाँ, वजन तो बाटे, ऐसे मतलब नहीं है। थोड़ा देखे में, पहिने में सब नॉर्मल साड़ी पहिने लागा है ना, भारी साड़ी के पहिने, भारी बराबर। तो भैया, रखियो बेचत होबे? भैया, रखिया का बेचत है? हमका सड़िया बेच ले तो रखिया बेचे निकरी थी फिर। कौन रखिया बेचे हुए? परसों आउब राखी बेचे बिना खा, आज साड़ी सब पर देत ही। अरे, एक चीज तो लाइन नहीं पावत है, बतावत या। कैसे लिहा? ये दोनों पैसवा बतावा, कैसे रुपया हुआ? दे दोनों के जा, 2000 लेके आवा जा, जल्दी लेके आवा। 2000? अरे भैया, 1500 की, 500 को, 2000 लेके आवा। 150 एक। जल्दी लिया भैया, बोहनी टाइम है, निकली अब और जगह हमका जाएगा, देर ना करा। ना, 700 नहीं, 2000 लेके आवा, जल्दी जा लेके आवा। जल्दी लेके आओ भैया, और जगह हमका जाए का, चार जगह पे जाए का, एक जगह थोड़ी हमका रुके बा। समझा भैया? हाँ। बस जल्दी से पैसा लियावा और चली, साड़ी और देखत हो तो और दिखाई दे। नहीं, दिखाई दे यार, का लहंगा उंगा ले हो तो लहंगा उंगा ले। अरे भाभी, कौनो लहंगा से कम नहीं है। पहले एका देखा, जौने के बेरावत है, रुका भैया, किताबे जा तो बताई कि जौने साड़ी के बेरावत है, ले देखा, देखा इसे, इधर रखा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ओए, ओए, मारत का है यार? अरे यार, तू का कहत बेचे आए है कि हमका पहिरावत है? अरे तो यार। देखा कैसे लागत है, देखा। अरे तो हमार कहे के मतलब तू समझा नहीं भैया। अरे, ई कहा कि हाँ, चलो ठीक है। हमार कहे के मतलब देखा, ई कितनी अच्छी साड़ी है, जब तू ऐसे पल्ला ऐसे देखा, ऐसे रखबे ना, तब उ समझ में आता, ऐसे थोड़ी यह समझ में आ जाता, पीट दे बेफालतू हमका। चलो ठीक है, लइया पैसा देखावे के देखाई देत बाटे, लेकिन ऐसा ना करे चाहे, कौनो बाजार जावे तो ऐसा ना करे चाहे, ठीक है? तनका मारे लागा। यहाँ की का कहत ही ने? अरे बेचई ना यही, जब देखा, हमरे ऊपर जाके देखो। जौन देखावा जात है, उहे बिकत है, ठीक है? ई देखावे की स्टाइल है। अब तू पीट दे हमका। कितना बना बतावा यार, जल, हम चलिया खेत में पानी लगा। ले, एका पकड़ा। अरे एका। एकर डिब्बा उब्बा नहीं है का? डिब्बा नहीं तो कह दे, हियाँ भाई तोहका दे देबे हम। तो ऐसे ना रख ले, ले। अरे दोहर ले, ले, एका खाली कइ देत बाटे। का भैया यार, पैसा काहे कम देता है यार? नहीं यार, 1000 नोट ही है। अरे 1000 क्या कि 500 का नोट, यही है कि नोट दे देता है यार, 2000 रुपया भवा यार। अरे तो 2000 वाली यार, देखा वहाँ लिखा है 2000। अरे वो बहुत पुरानी नोट ही है। चला ठीक है, जौन भवा तौन। अब जौन बचा रहा, चला राखी लेके आया, कहा था परव का। अरे अब का लेके आउबे? देबे तो यू के दे चला एका रखा अपन जौन है, ये दू ठे लेहे, यही सही है। भैया साहब पहिना के दिखाई का? रुका तै पहिना के दे, मान ला तोहरे नाप का साया बाया, देखा। देखा। तोहका बहिने मारे। मारा ना। ई लड़का कौनो बेचत आ का? कौनो चीज देखावा तो पीटे लागता, बतावा, ऐसा है या इनका ना पहिना, इनका तोहका पहिना के दिखाई। अब ज्यादा का बस छोड़ ले सड़िया, मार के भगाई। दे अच्छा, हमार झोला जा। नहीं भैया, हम चला जाते, केहू के ना बुलावा। तोरे गाँव के मनई बहुत रद्दी हैं, वैसा भाई तीन जने, दू जने मिला रहन हुए भाई, चार बात सुनाए हैं, हम जात ही। जा, इसे भाग जा, नहीं तो तोहका सब छीनी लई हैं आज, ये बता। जा, वैसे आ जा। ले साड़ी, अरे साड़ी ले ले साड़ी। रानी साड़ी नई नई लिहा, पेन्हा रक्षाबंधन पे पहिना। ला भैया साड़ी, साड़ी ले ले साड़ी। का भैया, एक ही आवा यार, कहाँ होके चला जाता है यार? तुझसे यार बहुत बढ़िया आदमी है यार, एक ही आवा। यार तू लोग का करे, बार बार हमें रास्ता में चलावत है यार। अरे रास्ता में नहीं यार, साड़ी बेचा था, कम से कम हम खरीद लिया। अरे तो भाई हुआँ मिला टाइम पास करे, हियाँ टाइम पास कर, जाई चार दुआरे बेच के तई अपन दुई पैसा कमाई ली, रक्षाबंधन आए बाटे यार। सड़िया है ना, मैं सड़िया है ना। अरे साड़ी हो। यार, अरे देखाऊ ना दे। ले देखा कुछ लेना फर्जी है यार, मुड़े बहन अचबे बहे। पकड़ कर। ई का है बे? अरे नाप के देखे का। गंदा हो गया यार, तू रखा यार। अरे यार, नापे दे बे यार। तू बेचे आए हैं, बिन नापे कैसे एक आदमी ले ली है? तो तू ले जाओगे? अब के लेता है? अरे यार, साड़ी धोती घरे के मेहरारू लेत हैं, तू थोड़ी ले जाबे। अरे यार, हम लोग अपने मेहरारू खातिर ले चल रहे हैं। तो चला घरे, चला देखावा। घरे तो हाँ हमारे। और कहाँ? दे। अरे रुकबे, बिन देखाए तोहार बिक जाई, बतावा। अरे यार, देखाए वाली बात नहीं, कहूँ चला रुक के बैठ के आराम से देखा ना। हमका लोग कहीं देखाए दा। ई बतावा, ए यार, भिखारी का उरस कह रही, भिखारी नाटे। का यार, चोरी वोरी नहीं ई बतावा, तू साड़ी कहाँ से लेके आवा था? अरे यार, खरीद के दुकान से लेके आवत बाटे, बेचे बिना, दुई पैसा कमाए बिना आदमी निकरा है यार, तू लोग डिस्टर्ब करता है हमका। कहाँ दुकानिया से लावा था? कौड़ियार से लेके आई थी, और कहाँ लिए हुए? दुकानी से? मधुराज खिया से। मधुराज के मिठाई बेचा था? मिठाई बेचा था। मार अब भाई सही होई जाबे, झूठ बोलबे, सही बताओ। अरे यार, साड़ी दुकान जौन उनके यहाँ, उनके चाचा के, उनके खिया ले आई थी, लल्लू, उनके खिया, का कहत हैं, लल्लू। तो ऐसे बताना यार, मिठाई दुकान पे तोका साड़ी मिले ला, ला देखी का। साड़िए दिखाओ भैया, प्यार से दिखाओ यार, तो इतना नखरा ना दिखाओ। ले देख, अपने मेहरारू खरीद ले। चल ठीक है। ये ले देख। नहीं भैया, हम अपने मेहरारू देबे। ये वाली हम भाई देबे। ना दे पट्टा से भाई। ना अबे, आपस में झगड़ा कई लेबे, तो इनसे का करबे? ला पैसा दे। कितना भाव? का पैसा? अबे ते चुप रह बे, कितना पैसा बा? 2000 की साड़ी आटे, 1500 की आटे भैया। पैसा कहाँ देख पर यार? हाँ, कुल 3500। सड़िए पकड़ तो। ये सब सड़िए दे बतावत हैं। का सब लेबे का? अरे तू देबे, सब सड़िए पकड़ तो। निहुर, निहुर। अरे सड़िया गिर गए, अरे गिर गए, उठाओ का। अरे 3500 रुपया तो का दे। यार, ये जबरदस्ती है। ये जबरदस्ती है भाई, ये जबरदस्ती है, मार के, खड़ा रह बे, पैसे निकाल। मार के कौनो को, मार के कौनो को नहीं, पैसा छीनता। ले बे, पैसा पकड़। अरे बे, अबे हमका दे दे हमारा पैसा, दे दे हमारा पैसा ना। हमारा पैसा दे दे, मार दे वो। हमारा पैसा दे दे। अरे, बाड़ी के पकड़, खाली। दे दे हमारा पैसा। हमारा पैसा दे दे। हमारा पैसा दे दिया ना भाई। अरे, अरे, चिल्ला, पैसा चिल्ला। सारन के काम ना बेचे।